या बहिनी, भैया सबेरे से फोन करत रहे आज, लेकिन तू उठायन तो कुछ बताइन नहीं है, इतना कहिन कि कहियो बात कइ लिहे हमसे। अहि रे बप्पा, ई तो पहिले काहे नहीं बताए रहे? हाँ, इहे कहिहैं कि मने नैहरे चली गई तो फोन नहीं उठौती जल्दी। अरे हमार बहिनी, तो बतुआई लियो, हम तो हाल चाल पूछन, कहिन हाल चाल ठीक है, और ये तो बात कराई दियो, तो तू पार्लर में रही बहिनी। अच्छा अम्मा चुप रहे, घंटी जात बा, लगाइत है, बोले ना बीच में। हाँ, हाँ, लगाओ बहिनी। Hello, hello, hello. हाँ बोलो, कहाँ रही? हम सबेरे से फोन लगावत रहन इतना। अरे भला, पे फोनवा घर ही छोड़ गए रहन, ब्यूटी पार्लरवा में चली गए रहन ना, तो फोनवा आज भुलाई गए रहन। अम्मा कहत रहल कि फोन आवत रहा बहिनी, तो उठायन तो भैया इहे तना कहिन, पूछन हाल चाल ठीक है, कहिन हाँ हाल चाल ठीक है। तो मने बताओ का करे लगाए रहे हो? अरे का करे लगाए रहन, बड़ी बड़ी समस्या है। अरे छोटको चली गई अपने नैहरे। हाँ, हाँ, तो? तो अम्मा का बड़ी सांसत होत है, चली होती तो ठीक रहा, कहो तो चला आई आने। काहे मने जब पतोहिए रहत ही तो उनका बड़ा सकिस्त रहत है, तो बना खाए नहीं पावत ही। हे बहिनी, अरे धीरे धीरे बोले बहिनी, बगिया में बड़ा मनई है। अम्मो है का तोहरे बगलिया? हाँ, अम्मा के सथवा इहे बाटी पेड़वा तरा। हम लइका आए रहन हंसिया और नुआन, कि बही खावा करब, छाहा पे बढ़िया हवा चलत है। अरे तो तू ऐसे एंजॉय करबू कि मने अपने घर हूँ अइबू? अरे तो मने कहूँ कौनो शौक लाग है भला भाई? नैहरिया रुके के इतना शौक हमरे नाई है, बकिर तो अपने गर्जी रुकी है, बढ़िया से सीख लियो तो पार्लरवा। अरे तो अब तो ढंग होई गए, सुनेन है बड़ा बढ़िया थ्रेडिंग व्रेडिंग बनाए ले जाए लागियो, तो आओ यहीं खोल लियो ना, मने आओ निमकी का एडमिशन कराई दी, पढ़े जाए। अब भला भाई ऐसन कहा तो जान परत है कि हमें निमकी का चिंता नाई है। अरे हमहू परेशान है कि ओका पढ़ाई लिखाई। अरे भला भाई तू खुद सोचो कि इतना कष्टवा सही का हम रह लेत रहन, और अब तो तू तनिक भर माने जाने लागे तो अब हम कहूँ कतराई थे ससुरारी मा रहे से। बकिर तो हमरे इहे डरा लागत है कि कहूँ फिर ना हमरे सथवा वैसे करा। हंसियावा लइके मारे रही, मुड़वा फूटी गए रहा, और तूहू नाई कामे आए रहे हो। दिन भर काम, दिन भर काम, कहिया जाला बीन डारो, चाउर बिचारी डारो, कथरी गुदरी सी डारो, बिना कामे के काम बढ़ाए रहली। ओकरे बाद मा एक दाई जो खाना खाई लेब और दोबारा 3 बजे, 4 बजे संझा के भूख लागे लागी तो कहिया, "हे, हे, हे, चूरा भूजा भूज के हम्मे दई दियो।" और हम भूखे रहब, न तो चूरा भूजा दई दीत है। और तनिक भर जो है तनिक भात वात बढ़ा रहत है, सोचित है सझवा के लाओ सान वान के नोने से खाई ली, तो यह कहिया 16 दाई खाई ली। हे बहिनी, हे तो कष्टवा है दादा, भर पेट खाना निहार रही। अरे आओ, आओ, ऐसन कुछ नहीं कहे पइहे ना, हम हई। कुछ ना भला भाई, तोहरे बल पर तो नहीं आवे लायक है। तू यही बोलबो, ओकरे बाद उनके मुँह पर नहीं बोल पइबो कुछ। और ऊपर से अपने माई को से होई जात हो। आखिर तो कौन विकल्प है, वहीं रहबू का? नहीं दादा, हम इतना कष्टवा सही के ससुररिया में रह लेत रहन, हम इतना कोनो शौक नहीं है नैहरिया रहे का। बाकी तो हम सोचित अपने पैर पर खड़ी होई जाई, एक एक रुपया वह घर में हरदम मांगे के परत रहा। एक दुई महीना और सीख लीत तो हमार केतना आराम होई जात। कम से कम तोहरे अम्मा के आगे हम हाथ ना पसारे के परत। बाकी रे तो तू ऐसन मर्द हो ना कि हम ऐसन कह देबो कि धोबी का कुत्ता ना घर के ना घाट के। अरे कम से कम 2-4 महीना रुकते, एकदम टरियंड होई जाइत तो चली आइत वहीं खोल खाल लीत। सबके मरद इतना समझदार हैं कि मेहरारून के कहे पर चलत हैं। जब जानत है कि मेहररुआ कोनो गलत नाई ही तो लाव ओकरे कहे पर चली, जवन कही तो नीक है। अरे तो यार, अम्मा का परेशानी नाई देखा जात है हमसे ना। तो ई बताओ, तो अपने अम्मा का सुधारे नाई जानते हो? सुधार देवन है ना, पतवाहन से ज्यादा मतलब रखे, अपन उठी बैठी रहे, बना बनावा खाना पानी पावे, कपड़ा लत्ता धोई जाए, हाथ गोड़ दबाई जाए, इतना ना करी तो कहो। बाकी तो खबो दुश्वार करिया रहली, जो सर्दी जुकाम होई जाए तो सोचो कि लाओ तनिक भर चाह वाह पी ली, तो वो नाई मिलत। ना बहिनी, ना माखो, ना माखो, हे बच्चा दियो, जिउ ना छोट कर हमार बहिनी, चली जाओ, का करबू, ए हमार बच्चा। अम्मा का कहती हो? काव कहिहैं अम्मा, कौनो हमार तोहरे महतारी घथी का? उनके दिल बहुत बड़ा है, तोहरे अम्मा का कष्ट सही सुनी नाई सकत ही, कहती चली जाओ बहिनी, सब है ना एक मेर हुअत। अरे हमार बच्चा, तू हमार बिटिया हो, औलाद हो, अपन बिटिया केहू के नहीं भारू लागत, जिंदगी भर हमरे लगे परी रहो बच्चा। लेकिन तो का करी, बड़े दूर तक सोचे परत है। अरे अगर 2-4 महीना गुंजाइश हो तो रह लो, सीख लो बच्चा अच्छे से। हम नहीं तो अगर भैया कहत हो तो जा हमार बहिनी, का करी। अरे सीख लेतू तो ठीक रहा, नहीं फिर नइहर के नवहर के रह जाबू। अरे तो अम्मा बाबूजी अगर राजी हो तो हम चला आई, चली आओ यार, सही बहुत दिक्कत होत है। मने देखो हमहू नाई टाइम से खाना पानी पाई था, रोज भूखे चला जाई था ऑफिस। कम से कम हमार तो सोचो। हे ऊपर वाले, कम से कम जौन एक ठू देवरनिया आए रही, अरे उ देहरादून वाली, सहरवा वाली, जौन लव मैरिजवा भैया कई के लाए रहे, अरे उ तौ नीक रही दादा, हमरे ओर से एकदम लागे दुख सुख समझत रही कि कहाँ दीदी अच्छा कहत ही, कहाँ बुरा कहत ही। अरे तोहरे अम्मा के जवाबो बढ़िया देत रही। बाकिर तो ई जौन मीठ बोलनी आए रही देवरनिया, ई बड़ी मक्कार रही। हाँ में हाँ मम्मी जी, मम्मी जी कई के मिलाए रहत रही बूढ़ा से। हम तो सोचत रहन देवरानी आई तो समझाई, सासू का समझाई, हमहू से हमार राय सलाह ली कि दीदी कहाँ गलत ही, कहाँ सही ही। बाकिर तो उ आपन वक्त निकारा और आपन काम निकारा चाहत ही। सोचत ही एक दिन बहरे भाग जाब, का करे केहू से तीत होई। अरे केहू के सहारा नाई रहे के चाही कि केहू तोहरे तरफ से लागे, अपने आप में आत्मनिर्भर बने के चाही। तो भला भई आत्मनिर्भर बने करती तो आए रहेन। हाँ, तो कौनो तरीके से और सीख लो 15 दिन, ओकरे बाद हम आई और चली आओ। आओ, यही कुछ पैसा लगाई के खोलाई दी। हमें तो लागत है कि अबकी देवरनिया छोटकी आई और लड़का बच्चा कौनो होइ जाई, ओकरे बाद पुण्यवासी भैया के साथे चली जाई शहर मा, चाहे देख लिहो अबकी उठाने होई। अरे तो उनका हस्बैंड बाहर जॉब करत वाला आदमी हो तो वह जइहें, और तहार यहीं जब करत हो तो तुहें तो रहे के चाही। तू आओ हमरे तरफ से, अबकी तुहें कौनो कष्ट नाई होए पाई। अरे हम समझाइब ना अम्मा का, और देखो बाबूजी तो तोहरे फेवर में रहता है। अरे पिताजी में नाई ना हमरे कौनो कमी है। देखो एक बात है, हम दुनिया भर काम कई लेबै, लेकिन तो जो हम 3 बजे संझा के हमरे भूख लागे तो हम्मे कह दो खाना खाए देल करें एक कवर। तो कहूँ खाए नाई देती, तुहें मारे दौड़ैली का अम्मा? देखो मारे दौड़े उ ठीक है, लेकिन तो जौन बदियम सुनाई देत ही कि सोरा दाई हम नाई खाइत, सोरा दाई हम नाई खाइत, तो खाली जात है कि कैसे बेशरमई खाई एक कवर। औ भला भई जब दिन भर रात भर काम करो, 12 बजे रात में कहूँ सब सोवत है, फिर बनाओ खाओ, दोपहरिया मा 1 बजे बर्तन सर्तन माज के तनी भर सूते चली जाब तो सुतहु करती बोलैली। अरे आओ आओ, अम्मा के समझाई देब कि ऐसन कुछ ना कहो, दुई कौर से मतलब रखो, खाना मिले, कपड़ा धोई जा, हाथ गोड़ दबाई जा, यह सुख हुआ। दौरी दौरी हरदम किचन मा आई है, हरदम किचन मा आई है, जान परत है कि गैस सिलेंडर, गैसवा पी ली था हम। ना टेंशन लियो, इतना टेंशन ना लियो हमार बच्चा। जाए अम्मा, हमार टेंशन कब्बो ना खत्म होई वह घर मा। देवरनिये मजा करत ही, आपन मौज हवन का, हम ही खडाहुर होई, घर से गाँव से बाहरे तक हमरे विपत होई गा है रखाई कुल। बेकारो है यो कामो आइत है। बैठ के चली पाव परटी रखाई सबके। अरे केकर प्रॉपर्टी तुहें रखावे के है? काहे नाई, मने का गौवा में कुल हमरे हुआ का, जितना पाव परटिया है? नाही, काहे तोहरे खाली हुआ, सबका हुआ। हाँ तो है। अच्छा रखो ना, रखो, हमें चले दो घरे, हम रास्ता में गाड़ी रोक के बात करी था तुमसे, बहुत धूपो लागत है। लेकिन अम्मा से समझ के प्लान बनाई लो यार, चली आओ, हमहू बहुत दिक्कत होत है। अच्छा ठीक है, रखो, समझब अम्मा से। हाँ हाँ, समझ लियो, ठीक है। देखे अम्मा, अरे ई मर्द हमें कहूँ नहीं सक्सेस होए दी अम्मा। बस उहे बनाइब खवाइब, हमरे हाथे आई नैहरे ससुरे, ससुरे से नैहरे, नैहरे ससुरे, ससुरे से नैहरे। नहीं बहिनी, जौन रुपया पैसा के बाकी है उधार सुधार करे ही, उहो मिल जाए और 10-15 दिन और टरेंड हो जाओ बहिनी। अरे हे ऊपर वाले, भेज दिए तो देहरादून वाली देवरनिया का कसर निकाल लेती है ना काय। अरे या बहिनी, अब वो कहाँ आवत ही, जब चली गई तो अब का वही है? अरे अम्मा, ना जनते कोर्ट मैरिज करे रही, कागज पत्तर बाय, प्रूफ है रे। पढ़ी लिखी समझदार ही देवरनिया, हमार आयु सकती बाय। अरे अम्मा, यह मीठ बोलनी देवरनिया से तो केतनो नीक ही। अब क्या जाने बहिनी, ऊपर वाले तहार सुन ले आइन जाती। अरे अम्मा, वो आई जात तो हम जुरतीन चल दीत। हे अम्मा, काव कहत है, हमरे कुछ समझ में नाई आवत है रे। अब बताई दिहन बहिनी, अब हाली हाली सीख साख लियो, जे उधार सुधार पैसा करवे ते से लाई लियो। हे अम्मा, अरे एक चीज सोचन है रे, सोची थे कि लाओ सुखे भैया के मेहरारू लगे चली जाई और कह दी कि भौजी चलो हमरे ब्यूटी पार्लर में एक दाई तोहरो भवा सेट कर दिया, अब हम जाए वाली है अपने यहाँ। अरे अम्मा, थोड़ बहुत रुपया घटत बा, मिल जाई रे। तो जाओ बहिनी, जाओ कह दियो। हाँ रे अम्मा, सोचित बाटी। अरे बहुत खर्चवा बा, अकेला ही अपने नैहरे, भाई साई नाई रहे, और बढ़िया एशियल फेशियल भवा सेट कराई ली है अम्मा। अरे अम्मा, यह मारा कही था कि तनिक भर और हमार प्रैक्टिस होइ जाई, ओकरे बाद मा जाब अपने यहाँ खोले लेब और का करी दादा। हाँ बहिनी हाँ, लेकिन अपने यहाँ जाए से जिउ ना छोट करो या हमार बच्चा, इतना नाई सोचे के चाही। अरे बहुत बिटिया ऐसा कष्ट सही सही अपने घरे द्वारे परी ही। हाँ तो है। ये अम्मा, चल झट से अमवा छिल दे, ननोस खाई ली और चली जाई सुखे भैया मेहरारू लगे रहिए और कह दी अब हम जाए वाली है अपने यहाँ। और भौजी चले खुद चलो हमरे पार्लरवा मा। अरे हमार अम्मा एक दाई जो तो हम ही एक दाई और टराई मार दिया बन के भवैया होइया मा तो एकदम टरियंड होई जाब रिया है। अरे हे ऊपर वाले, तुमसे विनती है, भेज दियो देवरनिया का देहरादून वाली, इनके लोग का मुराही झार लिया है। हम जब वहाँ रहन तो हमसे कहे रही कि एक बार रे आऊंगी जरूर बदला लेने। चली आवत तो नीक रहा, अभी हम थोड़े दिन और सीख लीत। अरे बहिनी, वो देवरनिया आ जात तो समझाइन देत सबका। अरे अम्मा, समझावे के त कहत बाटी, अरे कसर निकार लेत ही, एक बात नाई तर करत बुढ़िया हमरे। अरे अम्मा, वह देवरनिया के छक्का पंजा नाई है मन मा, बहुत दिल के साफ ही अम्मा, सबका दुख सुख समझत ही। और बूढ़ा के दुख सुख समझत ही, लेकिन बूढ़ा वह लायक नाई ही, यही नाते जवाब देइली, वन्हा समझावे कोशिश करइली हरदम। अच्छा हे अम्मा, काट, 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 अम्मा जल्दी खाइ ली, ननवा से चली जाई रे सुखे भैया के मेहरारू लगा। अच्छा बहिनी।